हाँ फुलगेना, का करत हियो? काव करित काव बाटे, बैठी है इहे सत्ती यार, मोबाइल लिहा, देखित बा पिक्चर उच्चर। और कब्बे नाई से फोनवा मिलावत रहा ना, तो बिजी बिजी बतावत रहा, केसे बतुआत रहे हो? ज्यादा बकर बकर तो किहो ना, कब्बे नाई से मोबाइल लिहा है, एक ठो मिस कॉल तक तोहार नाई आए बाटे, हाँ? और मोबाइलियो नाई ज्यादा हमार चार्ज बाटे, केसे बतुआत रहन? का करे फोन लगायो है सुबेरे सुबेरे? अच्छा, गुस्सा ना फुलगेना, सुनो बताई, हम यही नरदाहे के जौन अमृतवा के बगियवा नाई बा पच्छु ओरिया, वहीं आए बाटी। चलियो तू मिल ली तो बहुत मन कहत है। बहुत बढ़िया बढ़िया ललगुझौआ अमरूद फरा बाटे, जान लियो। जब अइबो ना, तो यही नून मिर्चा बढ़िया लगा लगा के खावा जाई दोनों जने। अच्छा ठीक बाटे, अमृतवा हमहू का बहुत नीक लागत बाटे, आइत बाटे। अच्छा हे कल्लू, रखो, हमरे अम्मा आई गई। नाई, हम नाई रखब, जौन तोरे अम्मा बतुअइहैं, ओका हमहू सुनबे, काटियो ना फोन, जानी। केसे बतुआत ही रे फुलगेनवा? केहू से नाई अम्मा, फोन आए रहा हमरे सखी के। हम्मे चूतिया तो बनाओ ना, जानियो। तू बड़की नानी बनी बाटी, हम नाई जानी थे कि वही कलुआ दहिजरा के पूत का भवानी माई लइके चली जाए, वह फोन किहा होई, वही से बतुआत हो तू। कहूँ जाए वाए के नाई बाटे, हम एक बोझ लाई उखाड़ लाए बाटी। और चलो है बलाए दियो, ओकरे बाद में हियाँ ना संझा के खाना पीना का इंतजाम करो। नाहीं तो जो आज देर होई गया ना खाना पीना बनावे में, हियाँ 10 बजा रात का, तो जान लियो ठीक है, खाई ना हम खाना खाब ना। नाही मम्मी, केहू नाही फोन आए बाटे, कहूँ नाही जाइत बाटे। वाह, काव बताई भैया बाबू लोग, देख लियो आपो लोग कि हमरे बूढ़ा कैसे हम्मे गरियावत बाटी। हे अम्मा, हाँ? हमार पेट पिरात बाटे, बहिरे जाबे रहन, जाई था ना अम्मा, जल्दी से लौट के चली आई। अच्छा ठीक है, जाओ तो, लेकिन तो जान लियो 10 मिनट में चली आई। सारा काम परा बाटे, हौदी नादा गोबर पानी, और खानो आज तुही का बनावे बाटे, और सौकेरे बनावे का बाटे, जाने रहो। वाह, हमरे जाने मन फुलगेना, कितना बढ़िया बहाना बनायू कि हमार पेट पिरात है। का हुए कल्लू, का करे बलायो बाटे, हाँ? झूठ बोल के अपने अम्मा से आए है, तोरे ऊपर बहुत गुस्सा लागत है, रोज डेली कहूँ ना कहूँ बलायन रहत हो। अच्छा, वहरिया अड़वा चलो मुजवा के, तब वही लागे बताई कि का करे बलायन बाटे, ई सबके सामने बताई दिया। अब हे कल्लू, ई केकर साइकिल लइके आए हो? सुक्के काका क हुए। बड़के बप्पा देवाइन बाटे। हम अपने बड़के बप्पा से कहन कि हे बड़के बप्पा, हमें नेवता करे जाए का बाटे, 10 रुपया दे दियो किरावा। तो हम जानत रहन कि हमरे बड़के बप्पा के पैसा तो है नाही, तो वही गए सुक्के काका से आपन उहे नईकी साइकिलिया ई देवाए दिहिन बाटे। बहुत बढ़िया साइकिल बा, मन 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 भागत ही। वही बैठ गई, आने फट दे पहुंचन बाटे नरदाहे बाबू के बगिया में। अच्छा, अब यहाँ ज्यादा बकवास न करो, चलो वहाँ रे। अच्छा, अभी बताओ कल्लू कि काव करे खरती हियाँ लइके आयो बाटे? हे भैया बहिनी लोग, हमें लागत बाटे कि फुलगेनवा ई तवान ही। देखो फुलगेना, शादी से पहले कौनो गलत काम करे का नाई है। कलौटऊ, तुहाँ भगवती माई लइके चली जाई। हम अमृतवा के बारे में पूछित बा, जवन करे खरती बलायो रहा कि आओ नून मिर्चा लगवाई के खवाइब, ओका अमृतवा पूछित बाटे। हे, हमार दिमाग तो भैया अंते चला गया रहा, हम तो अलग ही खुश हुए लाग रहन। अच्छा चलो, तो वही बगिया में चलो, अमरूद खाए का है तब। हे कल्लू, जल्दी से पेड़े पर चढ़ी के अमरूद तूरो खावा जाए, नहीं तो हमरे अम्मा मरबो करिहैं, जान लिहो। कहि के आए रहन कि 2 मिनट में आइत बाटे खेते से लौटी के। लेकिन हे फुलगेनवा, हम यही साइकिलिया खड़ियाइ गए रहन रे, तो उ तो देखाते नहीं बाटे, कहाँ बाटे? हाँ कल्लू, साइकिलिया तो नाई बाटे, हमें लागत है कौनो चोर उठाए लई गए। हमरे बड़के पप्पा हमें मार डरिया तो दई, कह रहे 1 घंटा में नेवतवा कह के जल्दी से लेके आओ साइकिलिया सुक्के काका के अपने होने जाए करा चौराहा पर। हम नाई जाने कौन सारा है हमार साइकिलिया उठाए लेके तो दई, हम जानी न पाए ये गाँव में तरह चोर बस गए कि का बताई हम। तोहरे जाति फुलगेना कुल बा, जान लियो। तो कुछ ना होई, तू तो जाबो झूठ पूरा कह के बच जाबो। हमरे गड़िया लाल होई आज तो दई। आज हमरे बड़की अम्मा, बड़के पप्पा अम्मा मार रही है। अब कवन चोर रहा कल्लू कि उ साइकिलिया उठाए लइगे दादा? अरे, गौवा में बहुत चोर बसा है फुलगेना। एक दिन एक मिला आ रहा अपने गर्लफ्रेंड से मोटरसाइकिल लेके मिले। यही बगिया में मैयन ओकर मोटरसाइकिलिया कौनो चोराए लई गए। एक दिन हमरे बड़के पप्पा गए रहे कुआन गोड़े, पैंटिया उसटिया निकाल के वही मेड़े पर धई दीन। का जनी कवर दादा आयो, साइकिलिया उकिलिया, पैंटिया सैटिया कुल हमरे बड़के पप्पा के उठाए लेके चला गए रहा। हम नाई जाने हमरे साथे ये हुए वाला बाटे। नाई हम का करे मंगनी साइकिल लइबे करी, हम पैदल चलाई तुमसे भेटाए फुलगेना। अच्छा हे कल्लू, अगर तुहे रोवे गावे का है ना, तो यहीं बैठ के रोओ गाओ। हम जाइत बाटे, नाहीं तो ददई कहूँ हमरे अम्मा आई गई, तो यहीं लतियइबो करिहैं हम। देख लियो भैया बहिनी लोग, आपो सब देख लियो। अरे जौली का नाम है अमरूद खाए रहा, तो कल्लू के लगे चली आ रही। आज कल्लू के ऊपर विपत्ति आई गई, उनके साइकिल हेराई गए, तो तुरंत छोड़ के भाग गई। यही मेर हुआ थी गर्लफ्रेंड लोग। हम घरे वरे अब ना जाब भैया, नहीं तो बड़के पप्पा हमरे बहुत मरिहैं हम्मे। चली तो यहीं संझा भर बैठब, जे लइके गए हुई ते ऐसी जब घूम के जाई तब पकड़ब वही लागे आपन साइकिल। अब आपो सब लोग ई देखा करा जाई, और जे लइके गए हुई हमार साइकिल, तो तो तुरंत कमेंट कइके बताइ दिया जाई। बेदर्दी से प्यार का सहारा ना मिला, सहारा ना मिला, ऐसा बिछड़ा कि फिर वो दोबारा ना मिला। का रे कलुआ सारे, तोका हम दुपहरवे सनी हेरत हेरत संझा होइ गए, और तै हियाँ नरदाहे के बगिया में बैठा हइस, और तै तो कहत रही कि हम जाइत बाटे नेवता करे, तो हियाँ आइ के पेड़ चढ़ि के बैठा हो, का करे आए हइस तै रे? और सुखवा के साइकिलिया का होइ गए, कहाँ खड़ियाए हो, देखात नाई बाटे। अरे बड़के बप्पा, अब हम का बताई तुमसे, हम आए रहन साइकिलिया खड़ियाए के चला गए कुल्ला करे वही झलिया परिया। अब आए जब लौट के आई तो देखेन साइकिलिया नाई रहा। हम डर के मारे घर नाई गएन कि तू बड़की अम्मा अब्बा मिलके हमें मरबो। हम सुबह से यहीं बैठा हन। तो सारे, तै तो कहत रही हम जाइत बाटे नेवता करे, तो तै बगियो में का करत ही? हम नेवतवा करे जात रहन बड़के बप्पा, लेकिन हमें लाग गवा झाड़े। तो हम कहन लाई अमरूद बगियो में झाड़वा पीट ली, और ओकरे बाद चार चार ठो अमरूद खा लिया, वो चार चार अमरूद बांध लिया चुरवाई के। हम लेके चला जाब नेवतवा करे बड़के बप्पा। झाड़वा पीटे जौली गन तौली के साइकिलिया हमार गायब होई गया, अब हम का करी? जा सार, निहायते तू निकल गए एकदम सनी। चल घरे, अच्छा चल, चल बहुत करिहें, डाँड़ बांध लेले हैं और का करिहें, एक दो बोरा गोहूँ धान बेच के दे देब खरीद के। हाँ बड़के बप्पा, जब कहा तो कि चलो, तो चली तो बात है। चल तोहर बड़की अम्मा ई खाना पानी बनाए के अगोरत बाटी कि कलुआ कहाँ गए, कलुआ कहाँ गए, वही भेजी बाटे हमें कि जाओ हेर लाओ कलुआ कहियन। चलो बड़के बप्पा, हमरे भूखियो बहुत लाग बाटे, चलो। एने भवानी माई लइके चली जाए कलुटऊ दहिजरी पूत कहियन। सुबहिये ई का जनी कहाँ नेवता करे गए हमरे है, तब से संझा होई गए, आए नाई। जब होते ई तो चिरई उरई न गढ़ाई देते, अकेले पूरा फरा गढ़ डारेन, दाल भर डारेन, और साग अबही जरत बाय धराई बाटे काटे कहियन। घर भर, घर भर मरिहैं, एक्कै ढाठी बाटे, ललकी दखिनहिया दिन भर सिवाने बही रहत ही, घास छोलिहैं, गेड़ छोलिहैं, और खाना पानी के सारा काम ही हमरे जिम्मे है, हमरे जिम्मे। और जब फरा और तरकारी बनाए डारेन, तो बुढ़िया, वो बुढ़ंची मरिहै, आए कहत ही कि हमें खातिर साग बनाओ, हम साग और नून दुई कटोरा खाबे संझक जून, नहीं तो ठंडी में चल बसब। एकदम ठंडी महीना में ही घरे हमार जू कच्चा भय बाटे। 4 बजे उठो, दिन भर मरो, दिन भर मरो। 9 बजे कहूँ तनका भर सोए मिलत है और गोड़ ठरा रहत है, हाली उहाई नहीं लागत, 12 बज जात बाटे। और ना तो गैस मरिहैं भराई लइहैं कौनो, यही चूल्हा पर बारत बारत हमार जिंदगी बीता जात बाटे। आई गयो, आई गयो निबाहरू के गाड़ू नहीं का। और सुबहिये तू कहत रहो हम जाइत बाटे नेवता करे, तो सुबहिये से संझा होई गए, तू अबही के है आयो बाटे, हाँ? तोहरा कौनो काम धाम बाटे, कलुटऊ नहीं का? कहाँ मरत रहिस रे तै यह जुनिया भर? बड़की अम्मा, हम का बताई, बड़के बप्पा पूछ लियो, कुल मैटर ये जानत बाटे। का हो झिनकू बप्पा, ई कलुआ काहे मिनिन मिनिन बोलत बाटे, हाँ? साफ साफ कुल बात बताओ, ये रहे कहाँ? बताई दी मोटका, सुबेरे सुबेरे कल्लू हमसे कहिन कि हम जाब नेवता करे, हमें 10 ठो रुपया दे दियो, तो हमरे 10 रुपया रहा नाई किरावा दिए का, तो हम गएन सुखवा सारे के साइकिल इन्हें मंगाई के दिहन दे, हम कहन जाओ जल्दी से 1 घंटा में नेवता कई के चला आओ। तो ये ही गए हुआ नरदाहे के अमरूते के बगिया में खड़ियाई के, ये चला गए सारे झाड़ी फिरे और साइकिल सुखवा के का जनी के उठाए ले गए। आय, सुखे भैया के नौकी साइकिलिया हेराई गए। हाय रे हमारे मैया, हाय रे हमारे बपई। अब भैया यहाँ जब वो साइकिलिया मांगे तो कहाँ से दीन जाई? ई कलुआ दहिजरा का पूत झाड़े फिरत कितना देर एका लाग गए कि साइकिल हेराई गए। बड़की अम्मा, हमार पेट बहुत पिरात रहा, बजवा के खवा दिया रे, डियर पूछ पूछ के हमार पेट जरे लाग रहा। जब बैठल तो आधा घंटा लाग गया हमें बैठल। अरे मनवा न लागत होई पिया के अंगनवा, अरे मनवा न लागत होई पिया के अंगनवा, होइहैं बहुत परेशान हो। अरे हो लियो, नाम लिया शैतान हाजिर। सुखवा सारे नौवे लियत रहन, और हो देखो आयु गए गावत बजावत। का भ बनवारी भैया और भौजी, काहे हमें देख के खुश नाई भय, उतना अचंभा में होई गए बाट्यो? बताओ झिनकू बप्पा, बता दो सारी बात भैया से, बताओ। हम नाई बताई बाबू, हमरे डर लागत बाटे। तू बताओ, तू बताओ। का बताई भैया, बहुत बड़ी गलती होई गई है हमरे लोग सनी। जो कहबो तो डाँड़ बांध दई दिया जाई। जौन सुबहिया साइकिलिया हमरे कलुआ लै नाई गए रहा नेउतवा करे, तो वही नरदाहे के बगियवा में खड़ियाए के चला गए रहा झाड़े फिरे, तो साइकिलिया भैया पता नाई के उठाए ले गए हमार बाबू। अरे भौजी, नरदाहे के बगियवा से साइकिलिया तो हम ही लइके आयन बाटे। अरे वैसे लौटा रहन झाड़े फिर के, तो देखेन कि वही बगियवा महियन हमार साइकिलिया खड़ा रहा, तब आधा घंटा बैठ गई वहीं अगुअरेन। तब देखेन जब आरी बगल केउ नाई रहा, तो हम आपन साइकिल उठायन और चलता भयन। हम कहन केउ उठाए ले जाए तो का करम, नवे साइकिल है। आधा घंटा? का रे कलुआ, तोका झाड़े फिरत आधा घंटा लाग रहा? अब का बताई भैया बाबू लोग, हमें लागत बा पकड़ी जाबे। हाँ बड़की अम्मा, आधा घंटा लाग रहा, वहीं केउ मिल गया रहा, बतुआए लाग रहन। केउ के मिल गया रहा सार? वही फुलगेनवा बलाए रहे होई। जब आज तारीख से फुलगेनवा का बलायो मिले का ना, तो तहार कान वान लिए बुखार, जो हमरे पद चिन्ह पर चलबो तो।